अरे राम रे, तबीयत नाई सही बे, का बताई, का जानी कहाँ चला गए कुल मिला, कहाँ गए रे कुल मिला? का रे, सुनात ना रे? का हुआ है? का रे, ते आज कामे नाई गए? नाही, आज काम ना आइए, मन ना कहत रहा। अच्छा, एक काम कर, गेहूं में यूरिया डारे के बा। हाँ। चला जो गोदामी पे एक बोरी यूरिया लेके चला आओ, और गेहूं में छीट दे। पैसे ना है हमरे लगे। ससुरो रोज कमाता पैसो को आके है कुल। ना मिले बे पैसे। चल भाग। कामे ससुर रोज जइहैं, और जब काम लग जाए इनके पैसा ही ना रहता है। पागल ससुर कान के आके। इनका से कमाब, गैर कमाब, कुछ समझ ना आवता है। कमाए का कुल करता है ने। हेलो। हाँ काका। अरे भैया प्रधान, जय राम। जय राम, जय राम काका। कहाँ बाटा भैया? कादीपुर जात रहे काका। अरे भैया, कादीपुर जिन जा, चला उता भाई, हमरे यहाँ बहुत जरूरी काम बा। अरे काका, हमहू बहुत जरूरी कादीपुर जाब। अरे भैया, पहले आवा, हमसे मिल ले, तब जा मोर भाई। अच्छा ठीक काका, आवत है। हाँ, हाँ भैया, जल्दी रचकी है। ठीक बा काका, ठीक, तुरंत आवत है। हाँ, हाँ भैया, जल्दी से आवा। ठीक। हाँ। रुको जरा, सबर करो। का काका, कैसे याद की है? आई गया प्रधान? हाँ काका। कहो भैया प्रधान, ई बतावा। हाँ। तोहरा से एक रात बे हमरे गेहूं में खाद न छिटाए? अरे काहे के न छिटियाए काका, बतावा का दिक्कत बिया? ला पैसे ला, खाद छिटियावा। भैया ऐसन बा, पैसा के जरूरत नाई ने। हाँ। तबीयत हमार सही नाई ने, हमार एक लड़का ससुर बा, यहाँ वार बहलाई करत बा, समझा? हाँ, तब का करी? चला जो गोदामी पे एक बोरी यूरिया लाई हमरे खेत में डार दे। हम तोरे खेत में खाद डार देई काका? देखा त हम जाकिट ओकिट कुर्ता पहिर हम जात हई कादीपुर राजू। जाकिट कुर्ता पहन जा चाहरा कादीपुर। समझे, चलते हम दूसरे प्रधान लगे फोन कराई। अरे नाही काका, हम जात हई छीट देब, अब प्रधानी लड़त हई त हमें करे के परे काका। ठीक, तसला उसला ले आवा। बैठा, हम तसला लेके आवत हई। जा, जा ले आवा काका। का बताई, हम दूसरे से अपने खेते में खाद छिटियाई और प्रधानी के चक्कर में हमें इनके खेते में खाद छीटे के पड़त है। हाय रे प्रधानी। ला पकड़ा तसला। हमार खेत देखत हा कहाँ बा? कौने खेते में छीटे के बा? जवन हुई चकटरो किनोरो बा नाई? हाँ। उही छीट दिया, हमार तसला लेता घरे लेके जिन चला जा, समझा? अरे तोहार तसलवा लेके ना जाब काका, जात हम छीट के आवत है। पहुँचाई दिए तब जाया, नाई तो कुर्ता पजामा पहले टारे लगबा तू। फिर नहीं, ठीक काका, ठीक बा। बैठे, हम आवत है छीट के। प्रधानी में पता न काव काव करे के पड़ जाए। बताओ, चली इनकर का छीटी हम। A few moments later. और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। काका, ए काका। का भैया? छीट दे काका। अरे भैया, बहुत अच्छा काम कइ दिहे। जान ला, हमार बहुत बड़ा काम होइ गया एक थी भाई। ठीक बा, अब जाई हम कादीपुर। नाही भैया, जा जिन, एक काम और कइ दे हमार। का? भैया, सबेरे से गोबर ना उठाए, गोबर उठाए दे। कहो राजू काका, अब हमसे गोबर उठवाउबे? कहो राजू, ऐसे प्रधानी लड़बा भैया तू? कुर्ता पजामा पहन के हरमई करबा, जा झाड़ अरे, हमें कादीपुर जाए के जरूरी काका। हमार गोबर उठाए तब जाया। समझा? चला ठीक, कहाँ बा दिखावा। चला। कहो राजू, काव काव करउबे, आवा। ये तसलवा ले ले, बुरवारी दे दे। इही में? हाँ, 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 आवा। उठाई दिए। आवा। काका, एका कहाँ कुरई? जहाँ गोबर जौन ऊपर ये पास जात, चल कुरत भैया। आवा। आवा, का बताई? कबहुँ अपने घरे गोबर काढ़े है हम। बस, बस, लेकिन आज तू कढ़ाई ली। तसला धइ दे, मैं धोवाई ले भाई। चला ठीक, चला नलका पर हमें गोड़ ओड़ धोवावा। चला। काका। हाँ। अब जाई? जूता उता पहन ले भैया, मोजा ओजा। हाँ। एक काम और कर तब जा। का करे के बा? अब हमारे राजू कादीपुर मीटिंग में जाए के बा। भैया देखा, हमार तबीयत खराब बा। हाँ। चला हमका दवाई ले ले तब जा। क्या बात है सर? दवाई दुआ के बा? हाँ, दवाई दवाई तब जा भैया। का होत है? यह खांसी आवत बा, बुखार उखार से क्या भैया बाटे। चल, का बताए, हमार लागत मीटिंगियो छूट गया है राजू। सजवा का दवाई देवाई दे। राजू, कहानी जिन बतावा हमका, तबे चला देवाई, समझा? चला ठीक बा। तब जा मीटिंग में। ठीक बा। तोरे चक्कर में आज मीटिंगियो छूट गया है हमार। या राजू। ऐसे प्रधानी लड़ गया थे। प्रधानी में मेहनत करे के पर, समझे? अरे चला ठीक बा। मारा भेज दिए पैंट वैंट हमार सवेरे सवेरे सीटी में। चला। चला, ही लागे हमको दवाई देवाई, तब जा। चला, गाड़ी बैठी। चाहे मीटिंग में जा, चाहे मेटम जा। आवा। बैठे। बैठी? बैठे काका। चली? हाँ, चला। क्लाइमैक्स अभी बाकी। आवा काका। ला, ये दो दो ढक्कन पीबे, सबेरे साथ तोहार खांसी ठीक होई है, डॉक्टर साहब बताएन है। भैया प्रधान, एक काम और कइ दे, तब जा का दी। अब का काका, हमें लेट होत राजू। भैया, एक जा, हमका भी तो शीशी लेता आवा, तब जा का दी भैया। कहो राजू, अबे तोहार तबीयत खराब, तू शीशी पीबे? राजू, बिना शीशी पिए खांसिए ठीक होए, समझा? क्या बात है सर। अरे राजू, दवाई से खांसी ठीक होए कि शीशी से? बात तो सही है। राजू, कहानी जिन बतावा, जा लेके आवा। अरे राजू, ला पैसे, जा ले ले, ला ले ले, हम जाए पान खाए ले, लेके आवा, यहीं मिले। जा, जा, पान खाई के आवा। ठीक बा, जा। पता न कहाँ ककवा भाई अउबे न किहे, हमार मीटिंग के लेट होत बा। का बताई? का ये? अरे राजू, पी लिए का? अरे भैया, उठाओ रे, उठाओ भैया। कहो राजू, घरे जाए पिए होता है यार, का पिए ले आ गया? अरे। अरे राम रे। बैठाओ अब रे कैसे भैया। हम लिया चली, रुको, केहू बोलाई। गाड़ी बैठाओ भैया। रुको राजू, केहू बोलाई है। रुको राजू। हेलो, हाँ भाई जी, जल्दी से प्रेम नगर में आओ। हाँ भाई जी, तुरंत आओ, जल्दी से। का भा? ये नहीं पकड़ा, चला घरे पहुँचावा। देखा तो आप पी ले हैं। तू बैठा गाड़िए पे। चल पकड़ बैठ भाई, पी ले है नहीं, हम कहे घरे पिए ही पी ले। ये पी लेंगे, का होए?